अरे शायद यार बोलचाल बंदी है यार। वो कैसे यार? हे मोबाइल तो लेके जाता हूँ, ए बाबा। ए, रुका, रुका। हेलो, और हो? हाँ, हम भले ही, तू भले हा? खाऊ आऊ कि ना अभी? का तू ना आता? गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कोनो, तू बेजोड़। बस करा, ज्यादा गावा जिन, लंबा चप्पल सिया। का भैया? चप्पलवा सी दे। अच्छा, एक सिए त 1 मिनट बैठा। के के फोन आवता यार? हमरे मेहररुआ के फोन आवता। बोले ना, बता देते हैं। हेलो, और हो? हाँ, हम भले ही, तू भले हा? खाऊ आऊ कि ना अभी? का तू ना आता? हाँ, बस ड्यूटी पे ही जौन आटे बैठा ही बढ़िया एसी वाले रूम में। मैं चप्पलो सी दे। वहाँ बोला जिन, फोन चलता है। हाँ, तो जौन आटे गरम एसी चलती है, आराम से बैठा ही। हाँ, चला ठीक है, ड्यूटी पे ही, अबे ज्यादा ना बतला पाऊ। ठीक है, रखा। ओका कह रहे फोन चलता है, बोले ना, का ओनात रहा? कुछ ना यार, हमार मेहरारू ना आया, हम कहे तुन ली का का बतलाता है यार। तो हमरे मेहरारू की आवाज सुनबे? अरे सुन के तसल्ली होई। जानता है, हम जानते मोची है, का तू जानता मोची है? उनके अम्मी और पापा ना जानता मोची है। सही कहा था भाई। एक ताई सही कहा गया है, शहर में जौन आटे हम तो चाहे अगर छेड़ी और भैंस गोरू चरावत रहब ना, तब जौन आटे घरे हाँक देब कि भैया बस जौन आटे गए हैं, हाँ। लंदन में। हाँ। हियाँ भैया गोबर चाहे काढ़त रहे। हाँ, तो ठीक है, रुका था, चप्पलवा बनाई दी। हाँ। ए भैया। हाँ भैया। तनी ये पॉलिश कर देते हैं। पॉलिश कर दी? लाओ। का कहत भैया? और हो महाराज तू? हाँ भैया। कैसे यार तू हियाँ बैठा है? बस भैया, ये चप्पलो थी यार, है। जानता है? अपने मेहरारू बतला था, लंबा लंबा हाँका था, हियाँ देखा था मोची की दुकान खोले हैं। कबे? और का यार, उनके थोड़ी पता है, उनका सबका हम मोची यही। सही में? और का? तुहिन गांठे है बच्चा फिर। और का, पर यार एक बात यह है। का? उनके अम्मी पापा रे मानते नहीं ना यार बियाहवा का। जान गिन का? जाना और का, जानत ह तो हइये यहाँ। मोची दुकान खोले है? एका ना जानता है, एका जान जइहें तो जौन हम उनके दुआरे जाब तो मरबो करिहें। अच्छा जल्दी जल्दी करा यार। हाँ बस 1 मिनट दे, समय दे बस। यार हमरो कह दे यार, नहीं हमरे भौजी यार ना लइया ना खदे खदे मरिए यार। हाँ तो तोहार बन गया है, ले लावा 5 रुपये दे। 5 रुपया यार, गूगल पे चलावत है? तो का हम देखात है गूगल पे चलावे लाए? यार, हाँ। पैसवा छुट्टो ना है। स्कैनर बा। ले भैया। का यार मजाक करता है तू सब? ना यार, कहता है पगला यार, का यार? मोची हो गई, गूगल पे चलाइए। यार, का, एक काम करो, उधार कर लिया। भाई, एको पैसा के बोनी ना है भाई अभी। यार, का बता यार, पैसो ना लाई यार। तू लाया हो? नहीं, वो गूगल पे हम करेंगे। जा यार, सबके गूगल पे, गूगल पे जौन आता है। जानते हैं आजकल गूगल पे चलता है यार। अच्छा, हमका ना पता रहन गूगल पे चलता है यार। चला यार, ठीक है, कल ले ले, हाँ। चला ठीक है, कल दे दे। भाई चली ना यार, हमका भैंस अभी चढ़ा जाए क्या यार। हाँ, जा, जा, जा। चलते भैया, हाँ? ठीक। अभी आला ले। लावा। और का हाल चाल है हो? सब एकदम मस्त है यार। हाँ। और ता मेहररुआ कैसे है? हमार मेहररुआ यार, शायद यार बोलचाल बंदी है। तू कैसे नहीं यार? हे मोबाइल तो लेके जाता हूँ, ए बाबा। ए, ए, रुका, रुका। ए मोची भैया। हाँ। हमार फाट गया है यार। का फाट गया है भाई? चड्ढी यार। चड्ढी हम ना सी। अरे यार, सी दे भाई। अरे हम चप्पल, जूता उता ये सब सीत बस। हाँ, ये मुँह कहा जात रही यार। तब यार हम गलत जगह चला आए। हाँ, वो ओकर टेलर सिए, हम ना सियब। अरे यार, कौन ट्रेलर यार, तो रोडे पे चलत है यार। ट्रेलर ना कहते, टेलर, दर्जी, दर्जी सिए। अच्छा, दर्जी, जौन गनवा है, दर्जी सी दे रे। हाँ, हाँ, उहे वाला, उहे वाला दर्जी। बस, बस, सही पकड़े है एकदम। अच्छा। पॉलिश करे गया भाई मोची। का कहा करे का? जूता, जूता। निकारा तोहरा हो जाए। ए यार, इनके जुतवा से अच्छा तो इनके मुँह में पॉलिश कइ देते हैं यार। हाँ? हाँ? कइ दी? अरे रहा इधर नहीं खबरे पहले जूता पॉलिश करा ना, एक घंटा मारम ना। यार, ये तो गरमात है यार। पॉलिश करा है हमारे। अरे तो ठंडवाई देइहैं, वह ना सुजनिया, ना डाल देते निकुरवा में वहीं। ले भैया। बहुत सही करे भाई। ला पैसवा देबे। स्कैनर दे। स्कैनर उस्कैनर ना है ना भाई। हम अपने कैप डला लेते हैं ना। हाँ, इनके कैप डाल दे, हमका वहीं दे देंगे। देब ना, हम डलबे करब। रह जाओ, तू भियान आ जा। चला ठीक है, फिर ये चाहत रहे। हाँ, तो ठीक है। कहो ए भाईवा। हाँ। हमार जुगाड़ ना हो पाए यार। नाहीं, तोहार जुगाड़ नाहीं ना। अरे यार, सी दे भाई यार, सब चीजिए तोहरो पास है यार, सुजनिया, उ धगवा लागे उ है। नाहीं यार, जानता तोहार चड्ढी और छिनाई जाए। रहाई दे भाई। चलते भैया, नमस्कार सबके हो से। नमस्कार, ठीक है। कहाँ ई सार चला आ रहन यार? आ रहन चप्पल पालिश करावे। अच्छे। हाँ। खाए के उहे निहा दिया है, का कहते हो? पता ना यार, मतलब खाए के भुलाई गए यार, कहावती है यार। मैं कहबो जिन करा तू। हाँ। तू तो ना बोले, तू ना बोले, बताई देता ही। हम और नंबरन से डालब पैसा, करे क्यों करना जिन करे भाई। यार, सबके नंबरन से डालबे। और का, जहाँ मोबाइल धरे है यार, नेटा तेज चले भाई। अच्छा, अच्छा, ओका का कहते हैं, जौन में पैसवा डाला जात है? अरे यार, उ स्कैनर आ। कहाँ बनत, हमहू बनवा ली एक ठे। स्कैनर जानता है कहाँ बने? हाँ। जहाँ उ बैनर वैनर बनावत है, वहीं बने। ई बैनर का हो भैया? अरे तो जब इहे नहीं पता तब का ले ऐसे ऐसे रगड़त बाटू। हाँ तो एका है ऐसे ऐसे रगड़ाइन जात है और का जोन आटे। बस जवन सहूर आ उहे करा बस बहुत है, चलता ही हम। जय राम। जय राम भैया। जल्दी करा। हाँ ले हो गया है तोहरे लावा दे 10 रुपया। कैसे दी बताओ यार, बतायत रहे पहले तो का हम। अरे यार क्यों जेबी में लेके चलबे ना करते? नाही यार, जेबी वाला जमाना ना, ना इंटरनेट के जमाना है। इंटरनेट के जमाना है जोन आटे। चला चला। ठीक है। हाँ ठीक है, चला। चलता ही आओ दे जा, दोबारा कराओ आओ। ठीक है, चला। का बताई, आज दिने हमार खराब है, ई सब पता ना का स्कैनर निपोरा हो गया, सब पैसा होमा जात, हमका मिलबे नहीं करे। ए भाई, ले, मिल गई 5 रुपये, दे देते ही, नहीं तो हम चुर्री उर्री खाए डाइत। वाह भाई, बहुत तोहार बहुत बहुत धन्यवाद भाई, 5 रुपये भेटान कम से कम। फोन आवता जी, केकर? अरे, उ जाए दा, कंपनी से फोन आवता है मेरी। अच्छा, हाँ। चलते भैया। हाँ, ठीक है, बराबर है हिसाब ना? हाँ, हाँ, हमारा तो हिसाब बराबर हुई है। ठीक। चल।